हमरे सैया के कमाही में समाही नहीं बाय, हमरे सैया के कमाही में समाही नहीं बाय। हमरे दलिया नाही बाय, हमरे चौरो नाही बाय, दलिया में डारे खातिर हमरे खटाई नाही बाय। हमरे सैया के कमाही में समाही नाही बाय। हमरे खटिया नाही बाय, हमरे गुदरियो नाही बाय, भुइयां में डारे खातिर हमरे चटाई नाही बाय। हमरे सैया के कमाही में समाही नाही बाय। ए दखिनहा, कुछ बना वना कि नाही अबही? हाँ बड़की जिज्जी, अउर सब बनि गा बा, बस इहे खाली एक आइटम बाकी बा। अरे भतार काटो, कई मेर आइटम बनावत ही कि तहार नाई बनी भय? तब से खेते से आई के हम बैठी हन, अगोरी थे भुखान पियासी, अबही तहार बनी नाई भय। बहुत बढ़िया बढ़िया आइटम बनाई थी बड़की जिज्जी, बस थोरे देर अउर सबर करो, अब्बे आराम से बैठ के खायो। जवन बना हुए तवन लाइ दियो, तब तक खाई, फिर धीरे धीरे अउर लावा किहियो। बस थोरे देर अउर रुको बड़की जिज्जी, लाइत बाटी। सुबेरे सोए के उठेन खेते गएन, खेते से धान निराय के आई के घंटा भरे से हम बैठी हई, वही भीतर पता नहीं का छनन मनन करत हई कि अबही निकरी नाई लइके खाना। चलो बहिनी, कउनो बात नाई बा, जैसे एतरा देर से बैठ के अगोरी थे, तैसे एक आध घंटा अउर सही। सुनत हो दुलहिन, बहुत जोर महकत बा, हमरे मुँह मा पानी आइ गए, जैसे लागत बा कि अब राल चुइ जाए। मोटका दुलहिन खियाँ लागत बा ई कउनो बढ़िया आइटम दुलहिनिया बनावत ही घर मा। आइ पहुँची भतार काटे लोग सूंघत सूंघत कुकुरियन के निहाय। मोटका दुलहिन, तोहरे ललका दखिनहा कहाँ हई? का करबू ललका दखिनहा कहिया? मुँह देखउआ करे आए हयू? को देखौनी उखौनी ला हयू का? अरे मजाक ना करो मोटका दुलहिन, उ तो बहरवा देखे नाई तू अकेले बैठी रहू तो पूछ लिहन। तो ठीक है, अबे कहि दियब, आओ तोहरे सब ही दुआरे खड़ी रहा करो, आ चुरकहा ए मिसराइन जाई के घर मा काम करिहें। ए मोटका दुलहिन मजाक ना करो, नाई देखेन तो पूछ लिहन उन्हन दोनों मिली का। आज तोहरे घरा बहुत जोर महकत बाटे, कउनो बढ़िया आइटम बनत बा का दुलहिन? हम्मे तो लागत है अम्मा ई ना, कउनो बढ़िया बढ़िया आइटम उनके दोनों जनी घर में बनावत हई। अब मोटका जिज्जी बहरवा बैठ के रखावत हई कि जउने केहू आवे ना। हाँ भतार काटो, तोहिन खातिर तो सब बढ़िया बढ़िया आइटम बनावत हई। कउनो काम धंधा नाई है, जैसे हमरे घरे कुछ बने लागत है, जोते मुँह उठाए चली आवत ही सूंघत सूंघत। भाग भाग जाओ अपने घरे, कुछ मिले उले वाला है नाई हियाँ, कउनो धर्मशाला नाई खुला है हियाँ। ज्यादा तू चिल्लाओ ना मोटका, बहुत चिल्लानियो, वैसे हम नाई आए हई। जब ललकी दखिनाही कउनो बढ़िया आइटम बनावत ही, जुरते हमें जात ही बलावे। चलो अम्मा, आज बढ़िया आइटम बनाए ही, खाए लियो। तो आज उन्हन बनावत ही रही, तो खूब जोर से महकत रहा सुंघान, तो हम कहन, लाओ चली जाई, खाई लेई। अब कुल दौरी दौरी अइहैं, तरी दूर हमें बलावे परेशान होइहैं, यही के मारा हम आयन हैं। हाँ बूढ़ा, अउर काव करबू तू? जहाँ कुछ बढ़िया बना रहत है, कुकुरवन के निहाय सूंघत सूंघत पहुँच जात ही दोनों जनी। का करी, होई जात ही बूढ़ पुरनिया मनई, नाई उठाई के देतेन चार छह डंडा, कब्बो हियाँ देखाई न परतेउ। का हो मोटका दुलहिन, कुछ कहियो है? लिया बड़की जिज्जी, बन गया आइटम। जैसे एतरा देर तक रुकी रह्यू, वैसे थोरे देर अउर रुकी रहतिउ। कउनो जरूरी रहा बहिने लावे का? देखत हिउ दखिनहा, बड़की जिज्जी के ऊपर हमरे बहुत जोर रिस लागत है। चुरकहा का आओ, मिसरैनी को बलाए लिहे हैं दान बाँटे खाती। एतरा मेहनत से जरी मरी के हमरे सब बनायन है। बड़की जिज्जी, तहार दिमाग खराब है का? चुरकहा का मिसरैन का का करे बलाए लिहू है दान बाँटे खाती? हम भंडारा खोले है हियाँ? हम नाई बलायन है इन्हें सबका। इनके सब जनी अपने सूंघत सूंघत आए के पहुँच गई हैं। और केतरा दाई हम तोहरे सबका समझायन कि जब कउनो बढ़िया चीज बनावा करो, पल्ला दरवाजा खिड़की बंद कइ लीन करो, लेकिन तोहरे सब बंद नाई करतू। एतना बड़ी बड़ी कुकुरी हैं ई कि सूंघत सूंघत आए पहुँच जात ही। वह देखो अम्मा, कहत रहू बड़ा जोर महकत बाय। वह देखो ललकी दखिनाई, केतना बढ़िया मस्त मस्त सहिना बनाए ही, तलुआ बनाए ही और चटनी बनाए ही। बहुत नीक महकत बाय, बहुत नीक लागत बाय देखे में हियाँ। तो हमें यस तस जानत हो, हमार नाव चुरकहा है, चुरकहा। 4 कोस के लमवे से हम सूंघ के बताई देई, केकरे घरे काऊ बना है, काऊ नाई बना है। यह देखो, कौन मेर टकटकी लगाई के टुकुर टुकुर ताकती हैं, कहूँ टोना न लगाई दे हमरे सहिनवा महिया। अरे वाह दुलहिन, सहिना तो बहुत मस्त बनाए हू, गजब। और चटनियो बहुत बढ़िया बनाए हू, तोहरे हाथ मा तो जादू है, जादू। अरे दुलहिन, तोहरे सब तो ई सोचती होबू कि इन्हें कैसे पता चला कि इतना बढ़िया आइटम बना है। अरे दुलहिन, उ तो हम अपने मड़हवा महिया वही खटियउ बैठी रहेन दूनो जनी, तब खूब नीक महका और हम्मे सुंघान, तो हम्मे कहेन जुरते ई, इतना बढ़िया ई ललका दखिनहा बनाई पइहैं और केउ न बनाई पाए। अरे हाँ चाची, उ तो हइये है, खाना तो बढ़िया हम मस्त बनाई लेइत है। तब हम मिसराइन से कहेन कि चलो मोटका खिया, जौन ललकी दखिनाई अब बढ़िया बढ़िया आइटम बनाए हुइहैं, तो अपने सबका जरूर खवइहैं। हाँ, हाँ, काहे ना खवाई तोहरे सबका। लियो खाओ, बढ़िया सहिना बनाए है और तीखा मीठा वाला चटनिया बनाए है। कम थोड़ो परे तोहरे सबका खवाई पियाई हमरे। काहे नाई दुलहिन, यस होई नाई सकत कि तू कहा ओ हमरे सब ना खाई। यतरा बढ़िया खाना हमरे सब छोड़ के चली जाई, यस तो कब्बो नाई होए। चटनी तो बहुत मस्त बनाए है दुलहिन, और बिना चटनी के सहिना खाए मजा नाई आवत। अरे लाओ दुलहिन, देखते हमरे मुँहा महिया पानी आई गए, अबही खाए पर का हाल होए। लियो खाओ खाओ, हम मिनहा थोड़ो करी थई। भतार काटो लुअग, एक एक पीस पकड़ाए देव है हथवा महिया। एन्हन बहुत दलिद्दरिन है। अरे कुल चापि डरिहैं अब्बे, एक्को न छोड़िहैं, महा दलिद्दरिन है। तू तो मोटका दुलहिन जौन मेर बात करत हू कि जैसे हमरे सब कौनो पराई होई, एक एक पीस तो हमरे सबके गटइयो तक नाई जनाए परे। चाची हो, जेतना तोहरे सबका मन कहे, वतना पेट भर के खाओ। ढेर कुल्ले बनाए ही, कम नाई परे। लाओ, लाओ दुलहिन, दई दियो, चार छह ठो खाई लेई, हमें बहुत नीक लागत है। और चार छह पीस तनका दई देती हूँ, हम अपने बुढ़वा खरती लेहे जातेन, हमरे बुढ़वा का बहुत नीक लागत है सहिना।